का मंदिर मैं तो लट से बहार आयो, लट से बहार आयो, दीपक जलाय आयो, लट से बहार आयो, दीपक जलाय आयो। मांग भरा सेंदुरा मैं मैया जी से मांग आयो, मांग भरा सेंदुरा मैं मैया जी से मांग आयो। अरे सासू अम्मा, तुम हियाँ बैठी हा का? तुमका हम पूरे घरा में हेर डारेन, बच्ची के फोन आवा रहा नंदियऊ के। अच्छा, अच्छा। हाँ बिटिया सुनीता, और भले हा? का हाल चाल है ससुरे मा? अरे अम्मा, सब ठीक है। और हुआँ सब ठीक है? हाँ, हाँ बिटिया, हियाँ सब ठीक है। और का होइ रहा है? कुछ नहीं अम्मा, तुमका एक खुशखबरी दिए के ताई फोन करेन, तुम नानी बने वाली है। अरे वाह बिटिया, या तो बड़े खुशी के बात है। अरे दैया, दैया, हम नानी बने वाली हैं, तो या बात सुनाए के हमार मन खुश कइ देहे। अम्मा, हमार सास कहत रही ही कि जब भए आपन तुम्हरे कुछ हुए होवावे ना, तब तक अपने मइकेन चली जा, वहीं रहियो, फिर आपन तुम्हरे अम्मा है, भौजी है, हुआँ तोहार देखभाल करिहैं, तो फिर आयो। चली आई कहत हुआ तो। हे बिटिया, या तो बड़ी खुशी के बात है। का हुआ हियाँ तुमका कौनो चीज के कमी हुई? सब चीज अलहौले है। चली आवा, आपन तुम्हार सास कहत रहे थे तो खुशी के बात है ये है। तो फिर ठीक है अम्मा, ऑटो आवत जात है, ये ऑटो बैठ के हम अबहिन आई थे। का कह रही अम्मा बच्ची? का कह रही का? का तुमका बताई? तुम्हरे नसीब में जानो कबो बेटवा वेटवा होबे न करिहैं, दुइ ठे बिटिया हैं, का करे बिटियन का, हैं? का करे? हमें बेटवा के जिंदगी खराब होइ गई तुमसे शादी बियाह कइ के। हाँ, नहीं तो भला बतावा, केहू और होते, एकाध ठे बेटवा वेटवा होते, हमहू का नाती के सहारा होइ जाते। अम्मा, अब जौन भगवान के दिए के रहा तौन देहे हैं। अब का अम्मा बिटिया बेटवा करत हुआ, जौन कुछ देहे हैं नीक बेकार हुए सही, आपन लड़का है, आपन घर उजियार है, और का चाहिए? का हुआ बिटिया केहू से कम तो होती नहीं। हाँ, हाँ नानी, बेटवन के बातें दूसर होत ही, बिटिया बेटवन के बराबरी कबो नहीं कर सकती। देखू, हमरे बिटिया के बेटवा हुए, चली है तुम, हमार बिटिया आवत है, काम धंधा में सेवा पानी मोहके लाग जायू। हे भगवान, बेटवा न हुए के वजह से घर मा कतना काम धंधा कइले, खेते बारी मा, घरे मा कतना कुछ कइले, लेकिन ताना वही, ताना वही, न जनी का बेटवा में धरा है। आखिर बेटवा बिटिया बराबर हैं, पढ़ावा लिखावा बेटवनो, बिटियनो का, वहू सबे सब कुछ बनिहैं, का बनिहैं ना, आए? लेकिन कि अब सोच समझ ही आए। चला, हमें तो बहुत खुशी है, हमार बिटिया आए रही है और हमें का चाहिए। अम्मा, ए अम्मा, बैठी है का? अरे हाँ, हाँ बिटिया, बैठी नहीं, बैठा, बैठा, तुमहू बैठा। और बैग वैग नहीं लायू का? अरे नाही अम्मा, हमार सास कहीं का कसक तू लइके जाबू, परेशान होइ जाबू अकेले। हुआँ भौजी हन के धोती कपड़ा होए, वही का पहने ओढ़ियो। तो हम कहीं ठीक है, वही का पहनब ओढ़ब। बिटिया, या खबर सुन के तो हमार मन खुश होइ गवा। का बताए अम्मा तुमका, हमका पता तो रहबे भवा तुम्हार मन खुश होइ जाई। का जनी कहाँ के भौजाई हमरे भैया के नसीब में धरी रही ही, एक्को ठैया बेटवा का नहीं जन्म दिहिस। काश आज हमरे भैया के एक ठो बेटवा होते, हमरे घर मा उजियार होते, कतनी खुशी रहते। हम तो अम्मा कही थे, ये भौजाई कौनो प्लान बनाए घरे से निकाल दिया, और भैया कइ दीन जाए दूसर बियाह, अपन दूसर भौजी आए, दानो दहेज लइके आए, और बेटवो हुए। का करी बिटिया, हम तो तुम्हरे भैया के समझावत समझावत थकित होइ गइन, अब तो कहबे छोड़ दीना। कब से समझाइत है, हाँ, अपन दूसर शादी बियाह कइ ले, दूसर शादी बियाह कइ ले। अब यहसे कौनो उम्मीद नहीं है बेटवा वेटवा के। मुलावा कहत हुए सही, भगवान हमें दुइ ठी बिटिया देहे हैं, यही बहुत है। का जनी का करे बिटियन के। अम्मा, भैया कभी कुछ समझे नहीं आवत है, बाद में पछताइहैं बहुत। अच्छा बिटिया हो, तू बैठा, हम जाई तुम्हरे ताई कौनो फल वल लइके आई। अब हमहीं ना आई यही, हमहिन के कुछ ना कुछ सोचे बचारे के परी, आखिर तबे तो काम बनी। हाँ तो नहीं तो, बात तो सही नहीं है, बिटिया का करिहैं, बेटवा रहा तो भला कुछ नीको लागे, घरो दुआर खेतो बारी। लिया बिटिया हो पकौड़ी खा, फिर अबहिन भीतरी चला तो फल वल काटब तो फिर खावा जाए। बुआ आई, बुआ आई, बुआ आई, बुआ चिज्जी लाई, बुआ पकौड़ी लाई। हाँ, हाँ, बुआ के मुँहे कबे एको पकौड़ी गए नहीं, मांगे पहुँच गई पहिले। तुमका सब पर देखी तो हमार दिमाग खराब होइ जात है। का जनी कहाँ से हमरे घर में पैदा हुए के रहा तुमका दो जनी का। चुप्पे चली जात जाऊ, हाँ, यही ठाई से। अबे हमार बिटिया एको पकौड़ी खाइस नहीं, मांगे पहिले पहुँच गई। जा तू नहीं अपने अपने महतारी से मांग मांग के खा। तुमहिन दू जनी न जनी कहाँ से हमरे घरे के धरी रहो हो। बुआ डांटतिया, बुआ डांटतिया। का बताई बिटिया तुमका, यही दिना हम कुछ के मारे कुछ लइके बैठी त खाए, तुरंते पहुँच जइहैं। अरे अम्मा, तू अब इनके सबके ऊपर कंट्रोल करा, कुछ दिया न करा खाए पिए के, नहीं जी भूली होइ जइहैं, जब देखे तब चटवरिन रहिहैं। हाँ, नहीं तो पाई कमाही एक नहीं, उड़ाउब 10 पैसा। और सुना, तुमका एक तरकीब बताई दे भौजी घर से निखारे वाली। यही इतना तू करी, ठीक है, जौन जौन तुमका बताएन। हाँ, हाँ बिटिया, हमरे एकदम समझे आए गवा जौन तुम हमें बताऊ। बिटिया, यह आइडिया तुम बहुत अच्छा बतायू, यह आइडिया जरूर कइ के काम कइ जाए वहका निखारे में घर से। अच्छा, एक काम करा, तू पकौड़ी वकौड़ी खा, फिर सोचा विचारा जात है। अम्मा, अम्मा, बुआ हमका डांटी, बुआ डांटी, बुआ पकौड़ी खात रही, पकौड़ी मांगी ने, बुआ कही, तुमका हमरे घर में पैदा हुए का है, इतना बुआ जब होती, बुआ अम्मा कहा थी। नान बिट्टू रोवत यहाँ, हाँ, कमरा मा। रो ना, रो ना बच्ची हो, रो ना, चाहे जे चाहे जौन कहे, तुम ध्याने ना दिया करा, हम अपने बच्ची के पापा अइहैं तो पकौड़ी मंगाए देबै, हमार दोनों बिटिया रानी खइहैं। अम्मा ठीक है, ठीक है, पापा से पकौड़ी मंगाए दियो। लड़का इतना भोला है, लेकिन देखा अम्मा का बच्ची कौनी कौनी तिना सुनाए देत है, आखिर लड़के का समझे। का होइ रहा है, खाना ना बन गा? हाँ, हाँ, बन रहा है, दाल चाउर सब्जी चढ़ाए हन और रोटी सेंके का है बहन। बच्ची आई है बहन, तो उन्हीं के लगे बैठ गई ना तनिक बेर। अच्छा, अच्छा, चला ठीक है, बनाई लिया तो फिर बतायू। अच्छा, तुमसे कुछ बात करे के रही ही। तनिक हमार बहुत मूड़ पिरात है, डॉक्टर के यहाँ चली तो देखाइत, का जानी कौने वजह से पिरात है, आँखी मार पिरात है। अरे, तो तुम पहिले काहे नहीं बताए हुआ? अभी तक दिखाए लावा हुआ है तो फिर चला ठीक है, बनाई लिया तो फिर चलिन जाई। तब तक जाई हमहू अम्मा बच्ची से मिल ली। ठीक है, तुम चला बाहर बैठा, तब तक हम बनाई ली। अम्मा भैया के पाठ पढ़ावे के परे जरूर कहिए। अरे बच्ची, कब आऊ तुम? अरे भैया बहन, कुछ बेर भई आइन है। और भले यहाँ ना, ठीक है, काम धंधा सही चलत है? हाँ बच्ची, हमार काम धंधा सही चलत है, और तुम ठीक यहाँ ना? हाँ, हाँ भैया, हम ठीक हैं। हम यही कहत रहेन हैं कि सेजल सलोनी बड़ी बड़ी को होई जात हैं, तुमका दिक्कतें हुअत होई अब। अरे नाही बच्ची, एमा कौन दिक्कत वाली बात यह है? एमा कौन दिक्कत वाली बात यह है आखिर? देखा भैया, अब का घुमाए फिरा कही, सीधी सी बात कही है। हम यह कहत रहेन हैं कि अपन दूसर बियाह कर लेते हैं और अपन दूसर कौनो लड़की होते, जौने के बेटवा उटवा होते हैं, भौजी के अब बेटवा उटवा कबो होई ना, इनसे उम्मीद तो हमार हटिन गया है। देखा बहिनी, यह बात हम तुमका सबका एक बार नहीं, हजार बार समझावत समझावत परेशान होइ गइन। हमरे दुई लड़का, चाहे बिटिया हुए, चाहे बेटवा हुए, हमका वही सब ठीक है। अब दूसर शादी ब्याह के नाम ना लिया जाए। हाँ, नहीं तो दू ठो बिटिया जौन है, तोरे सबके कुछ समझे नहीं आउते। कौन जरूरत है दूसर शादी ब्याह करे के, हैं? का हुआ, हमार कौनो कमी है? अरे, हुए सही, जौन हमें भगवान देहे हैं, देहे हैं, हमका वही ठीक है। इनसे सबसे जब कबो हाल चाल लिए का सोचे, वही बात हर बार, वही बात हर बार। का जनी कौन कमी है हमरे सेजल के मम्मी मा। जाइत है हम, हमका जाए का है वैसे भी अस्पताल लइके। भैया तो कुछ समझे अउबे नहीं करते। अच्छा हे अम्मा, हम आइत है तनी भीतरी से। हम तो सोचे रहेन भैया के समझउबे, भैया समझ जइहें, मुला कुछ समझे नहीं चाहते। यही मौका ला तेल डाल दियो, पतोहिया का बोलाई, गिर परे छुट्टी मिले। ला तेल उड़ियर दिए थई, अब बढ़िया मजा आए। अब हमार जौन मन है वह खुश होइ जाए। अब देखा पतोहिया हमार कौन इतना भदाक से गिरा थे। जैसा तो बेटवा पतोहू के समझावत समझावत परेशान होइ गइन, समझे नहीं आवा तो का करी। बहुरिया, ओ बहुरिया, अरे तनी एक लोटा पानी तो लाओ। अरे अम्मा रे, अरे अम्मा रे, गिर गई ना। अरे मोर बिटिया, तोय कहाँ से आइ गई, आई? तोय कहाँ से आइ गई? हम तो जानी मोटकी आए, हम तो जानी मोटकी आए, वह के ताई तेल ना आए रही। अरे मोर बिटिया, अरे दैया रे दैया, हमार बिटिया लाग बिग गए यहते। अरे दैया रे दैया, अब का हुई? हे भगवान, या हमसे कौन पाप होइ गवा, करिन केहू और का होइ गवा, केहू और का गड्ढा खोदिन दूसरे का, गिर गई बिटिया हमार। अरे दैया रे दैया। हे मोर अम्मा, अब तो हमार सास ससुर, हमार घर वाले हमें मार दइहें। कहिया तुमका हुआँ यही ताई पठाइन है कि हुआँ आराम करे पठाइन है। अरे दैया रे दैया, अरे राम, अरे राम, अब तो सारी खुशियन पे पानी फिर जाए। अरे दैया रे दैया अम्मा। अम्मा, हे अम्मा, तुम्हार ख्वाहिश पूरी हुए वाली है। हे सासू अम्मा, हमेशा हमें ताना दियत रहू ना, अब तुम्हारी इच्छा पूर हुए वाली है। अरे या बच्ची का भई, कसक बच्ची गिर परी? अरे मोर पतोहिया, तुमका का बताई, हम कुछ बतावे लायक हबै नहीं है। बस यही समझ लिया, तेल गिरा रहा, तुम्हार नंद वही में सरक के गिर गई। अरे राम रे राम, अब बिटिया का अगर हमरे कुछ होई गवा, ससुरे वाले हमहू के ना छोड़िहैं, यहू के ना छोड़िहैं। अरे दैया रे दैया। कौनो बात नहीं अम्मा, तुम परेशान ना हो, हम देखित बच्ची का। नंदरानी, हे नंदरानी, उठा, उठा, देखा तुमका कुछ ना हुआ, परेशान ना हुआ, माता रानी के मंदिर चला बस। अम्मा, तुम परेशान ना हुआ, बच्ची कुछ ना हुए। और तुमहू दादी बने वाली है, खुशी मनावा। हम तो बहुते खुशी है, या खुशखबरी सुन के हम दादी बने वाली है, यक्कैती नानी, यक्कैती दादी। बस यही तनी के दुख है, हाँ, बिटिया के हमरे कुछ हुए ना पावे, नहीं तो सब खुशी सत्यानाश होइ जाई। या तो हमें करनी के फल आए, थोर बहुत मिल गवा, जौन हम करिन दूसरे के ताई, वह होइ गवा हमरे बिटिया के साथे। हे अम्मा, तुम परेशान ना हुआ, बच्ची कुछ ना हुई, बस खाली एक चक्कर मंदिर जाए दिया हमरे साथे। बोलो दुर्गे मैया की जय। बोलो दुर्गे मैया की जय। मेरा अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। हाँ, मेरा अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे माथे की बिंदिया, अमर करो मेरे माथे की बिंदिया, मांग भरूं भरपूर, सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे हाथ की चूड़िया, अमर करो मेरे हाथ का कंगना, खन खन खनके जरूर, सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे पैरों का पैला, अमर करो मेरे पाँवों का बिछुआ, छन छन छनके जरूर, सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। अमर करो मेरी गोदी का ललना, अमर करो मेरी गोदी का ललना, अंगना में खेले जरूर, सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सिंदूर, सुहागन वर मांगे। जिज्जी, तुम तो बड़ी बढ़िया भाई गीत भजन गायु माता रानी के, आज पहले दिन सुनायु हमें। का करी बहिनी, कबो घरे से कहूँ आउबे जाब नहीं करी तो का सुनाई है। आज निकरिन मंदिर के ताई तो गाय दिन रास्ता मा। आज हम बहुत खुश हई, माता रानी कृपा से हमें बहुत बड़ी खुशी मिली है। हाँ तो बहिनी जीजी हरु, भाई आज नौवां दिना नवरात्रि के, अब माता रानी काल चली जइहैं। और बाकी माता रानी के पूजा पाठ तो रोजे हुअत, लेकिन नवरात्रि में भाई माता रानी आवत ही, तो फिर पूजा पाठ भाई बढ़िया से होत है। बाकी बहिनी हरु, माता रानी सबके झोली मा खुशी भरे, जौनी तिना हमरे घर मा खुशी दिही। हमरे ननद रानी गिर परी ही, नहुक सही कइ दिए, माता रानी ठीक ठाक कइ दिए, जौने में सब खुश हैं। बाकी बहन जीजी लोग बताइए जरूर कइ के देवी गीत कैसा लगा। वीडियो के बारे में आप सबके का राय है बताइए जरूर कइ के कि हाँ आजो के दिन सबके सोच यही है कि हाँ बिटिया बेटवा में इतना फर्क है, जौनी तिना हमरे सास करत रही फर्क। बाकी बहन दीदी लोग, आप लोगन के का राय है बताइए जरूर कइ के। वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिया जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाइए, जौने दूसर वीडियो आप सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। जय माता दी, जय माता दी, जय माता दी।